पहले नंबर तो बात ई हो, वीडियो देख के लाइक और सब्सक्राइब और कमेंट कर देता। और ऐसे वीडियो बनाते ना, देखे के बाद देखा हंस हंस के पागल हो जाता। चलो भाई। ए टमाटर, का बने? बैगन। शाबाश। बियाह करबा का? जब पूछो थी का बने, कहा था बैगन। तो बाऊ कह गया तो बैगन में तो का बने तब? जब बाऊ कहे यार बैगन में बने तो बैगन में का बने तब तू? बाऊ तहार कह गन बैगन बनाए के? बाऊ कहे जब बड़ा बड़ा बैगन बनाए खा आज। तोहरे बाऊ के लमका बैगन बहुत पसंद आवत है। हाँ, तो वो दो तीन ठे भरा बाटे। हाँ, छिनरन कामे ये बैगन, ओकर बाद लौकी, नेनुआ, ये कुल पसंद ही आवत है। जो लंबा चीज रहे, वो पसंद आवत है। ई बड़का बैगन, उधर बड़का बैगन, उधर बड़का बैगन, कुल तोड़ ले। अच्छा बतावा, तोहरे बाऊ के बैगनवा कितना बड़ा बड़ा है? बाऊ बैगनवा हमरे एक इतना बड़ा हो, एक इतना बड़ा हो, एक इतना बड़ा हो। किसन तीन तीन बैगन हो उनके? अरे यार, तीन किस्म लगाए हैं ना। और भौजी, हमरा बैगन देख। तू जाए पहले बात नहीं करा करा हमसे, बता देत हई। कैसे तोहरा बैगन में देखा? अरे हमरा इतना बड़ा बड़ा पिछला में पेड़वा लगाए है। तू पेड़े के बात करते या? और का हो? तू गलत सोचत हो तू। और गोलका वाला कितना बड़ा हो तोर बाबू के? ऐसे इतना बड़ा है। और तू कैसे देखे रहा? अरे जहाँ लगा वो देखब ना हमका। हमें लागत तोहर बाबू ज्यादा यूज करत रहे ना। बैगना रे, ये बैगना बड़ा, और बैगना बाटे। ये तो बैगन की बात करता। और कौन बैगन की हम बात करबै? ए, या देखा, या देखा, या ई बैगन बाटे, और एक के देखा, या गोलका बैगन बाटे, या देखा, और एक के देखा, या लमका बैगन बाटे, या देखा, और कौन लेबू तू? त हाँ, तो तोहरे बाबू के झूठे ऊ बैगन बात करत रहे। और बड़का जौन बैगन रहा भीतर बाटे। और गोलका वाला? गोलका वाला पीछे बाटे। हम जब ना तब तू दे देत हूँ। अबे साले। तू देवे लायक कमो करा था, तोके देब ना। ई बतावा, कहे ना तोहर बाबू चापे बैगनो बहुत ज्यादा उनके पसंद आवत है, खाली बैगनो चाहत है। का जो बैगनो नहीं है, ये बैगनो खाबे करत है। अच्छा, एक काम करे ना, हाँ। उ बैगनो तोड़ के ना का करबे जानत हा? का करी? अपने गाड़ी में डाल। और ये तोड़ के जौन बड़का वाला है, ले जाके अपने बाबू गाड़ी में डाल। और जो ना हमारे समझ में आ तो हम बनाए, वही चाप ले जाए बाप बेटवा। तो गजब भाई, वो गाड़ी में डाले कई दिन बैगन। अच्छा, ई बताओ बूढ़ा, बुढ़ाई गयो लेकिन लाज नाहीं लागत, सेक्सी सेक्सी देखत हो को मिले के। चल ठीक है, अच्छी बात। देखा के लाज। हाँ, जैसे, मतलब बुढ़ऊ तोहार हन, वैसे तोहार बेटवा, वैसे तू हा। तो ई बताओ, तोहके कौन बैगन पसंद बा, गोलका कि लमका? कैसन बैगन? अरे तोरे बुढ़ऊ के, तोरे बेटवा के मतलब बैगन पसंद आवत है। बैगन पसंद आवत, जेके बैगन खाए के जौन मन कहे तो खाए ना, चाहे लमका हो चाहे गोलका हो। बात तो सही है। तोके भी तो का बने? और जवन बने तवन सब खाए। का हमें बदे अलग बने का? तोहसे मुँह ही लागत बेकार बा। झूठा आई गया हमरे लगे। कुल सार सामान ही छितरान है, इनके सब खाली चापे बिदा चाहे कि हाँ चापे बिदा याद रहे, लेकिन सार सामान छितरान है, लेकिन ना कहते हैं कहाँ रख दे। पूरे न मड़ई छवात ना कुछ, खाली उसे छितराए हैं। कैसे हम पकड़िए बोले, कुकुर कुकुर ना काटत है। देखी तनी ते। खाली हमेशा तनका आदमी साहब बैठिल थे, लेकिन तबो रंडी के चिल्लात रही है, बदमाशवा चिल्लात रही है एक ओर से। ई फिर लागत गरम। अब की इनका थकाइन दे भाई। ये हमेशा खाली हर महीना फलिहैं, हर महीना गरमइहैं, हर महीना फलिहैं, पता नहीं कितना गरमात है। अब इनके हटाइन दे, देखी कहाँ कहाँ टमाटर लगे चली ते। कवन तोरी, छोटका तोरी, बड़का तोरी? इनका गोलका देखा। तोरी का? अबहीं तक ले इनके बैगन ना मिले तोरे बिना। ये तोरा जलत है अब। हे, यहाँ बता। यहाँ रवा। का? बैठे ही। ई बतावा, तू अबहीं तक बैगनों से तोरा कुछ याद आवत रहा का? अरे बैगनों कुल देखत है, कितना बैगनवा फरा है और कौन कौन फरा, कितना कितना मोट मोट है। तोहार माई बहिनी ना फिर से गरमाए गए हैं, उनके फिर खसी चाहे और ले चला तनी त बुढ़ऊ के यहाँ। तू हरदम अंडर वंडर बोलत, सही लागत ना हमरा, क्यों? सही लागे ना, जब बकरिया हो गरमाए गया हो। हाँ, तो ऐसे कहा बकरिया के ना? तोहार माई बहिन ना हो? तो तोहर माई बहिन ना आइलू? तो हमार माई बहिन हमारे घरे है, यहाँ ना है। तोहके आलू के बंडे सूझे ना, चल ठीक बा। ओके, अबकी तू अकेले ले जाबा। हाँ। अबकी हम्मे संगे लिया के चला। काहे से तोके बुढ़ऊ बहकाए के पैसा ले ले, ऊपर से बगैर ठंडाबो न करे, हर महीना गरमाने रहे, कोनो मतलब ना। चला तो तोहे पकड़ी, पकड़बो करबू। हाँ, हम पकड़ी चाहे जौन करी, हम चला। हाँ, चला तब। हाँ, ठीक है, चला। चल, बकरिया कहाँ हो? ये बकरिया कहाँ हो? ये पूछा थैला। तोहरे माई बाबू बिस्तरों में सुती है। अरे, ओके हाँ करे मुँह तू न दे भाई। यू ना तो कहित दिमाग ना हो, न तोहरे माई, तोहरे बाऊ, न तोहरे तनको दिमाग ना हो। तो वह जाए बिस्तरों में सुते, बिस्तरों में सुते, पिछवारे बांधे जानत रहे है का, तू ही बांधे आ ना। चला तब चला। बकचोद नहीं थे। चला तुरंत। आवा। कहाँ बाटे? कवन चिल्लात हो? क्या? ये चिल्लाता। कवन? इहे। इहे? हाँ, देखा नहीं का? ई तो हरदम बोलत रहत ऐसे। अब तोहरे तो कितना औकात है ना, खा ठंडवा लेबा। तो छोड़ा ले चला। अबे साले। तब तू का करबा? तू कह रहे बकरी पकड़बू ना तो आई ना। हाँ, चला हम पकड़ब। जब खस्सी चढ़े तब। चला अच्छा। यह तोहार नाटक ना हमें अच्छो पसंद ना आवत। आवा। बोला जी, आराम से चला। बोला का? एक नंबर माल। छिनरा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। लड़की दीवानी, गजब ही पानी। आवा। आवा। राजा तू न जा मेरी रानी। एक नंबर का माल है, कच्चा सूखा एकदम। अरे, अरे, का सनकियावत है? बतावा। एक नंबर माल कहाँ से आई है? ये बतावा, उ त खाली नींद भरे के चड्ढी और गंजी पहने रही लड़की है, तो उ मतलब बुढ़ाई पर तू ओके देखत रहा, लाज नाहीं लागत तनको? हाँ, तो हमार मर्जी, हमार मोबाइल, हम चाहे जौन देखी, चाहे हम सनी लियोनी के देखी, चाहे हम मियाँ खलीफा के देखी, ओसे तोहसे का मतलब है? बात तो सही है। तू चाहे ठोक चला, चाहे जैसे मन करे वैसे चला, हमसे का मतलब है? हाँ, तो हमरा इतना चड्ढी कमी रहू ना गए, तो हम गाड़ खोल के चली आई हूँ। काम बतावा। हम चाहे जैसे मन करे वैसे देखी, तो हम या खटियो बच के हमार गड़िया फाट। चड्ढिया फाट गई। गड़िया फाट गई? चड्ढिया। अरे, तोहन कार्टून कहाँ से आई है? बोला, काम का है? ए, पीछे रखा। हाँ? पीछे रखा। तो पीछे हम गाड़ लखी? ए, यार, तक तक है, चूतिया खा जा तू। अरे बच्ची, लागत बहुत गरम तोर बोकड़ी है। बहुत गरम है। चला। अरे हम छुई चेक करे हैं। तू का करे आई हो? पकड़े आए। ठंडा करे भी आए। पकड़े आए। अब तो यही आज ठंडवाई हो। तू जब एके धनवा तो पकड़िए, पकड़ी है। हाँ, हाँ, बहुत सही बच्ची। तै सही काम करे है कि लिया का है, बहुत छटका तोर बोकड़ी। हमरे ऊपर विश्वास ना करती, एक नाते का दिन पकड़ी भी आता ही ना, पकड़ी भी आता ही ना, इन पकड़े सही रहे। तो एक नंबर काम करे है। चला तू ना, पकड़े रहे और हम तेरी बहन, बियाह करबा का? मतलब धनवाई हम। तू धनवाई पा? हम ना, हम ना, मतलब ऐसे छुइबे, मुँह में देत है। मुँह में देत है? अब दे मुँह में ना। द मुँह में। पाया, पाया, पाया। नहीं, हम कुछ और समझत रहे। हाँ। त बतावा, ओके दाना, भूसी, चूनी, ओकर बाद पानी उनी पियाए हा ना, उ एकदम खाए पी के तंदुरुस्त हव ना, दम ओकर हव कि नाहीं? अरे तू नाहीं समझत हऊ, आज कम से कम 20 दिन बाद यही पहली बोकरी आई हऊ। अब एक ही दाईं धनवाए चाप के ना, तो तुरंते बच्चा दे दे, हमें लागत वही लागे। चला। तुरंते? हाँ, आवा। अबे साले। चल, हाँ? पकड़े, पकड़ा तब ना। अरे बच्ची, त यही रहो, इतना हम यही रहा भाई, हम यही रहा। हाँ, ले ले, ले ले, चला। तू पकड़, तू पकड़। हाँ? वही पिक्चर लगा था, तब देखत रही। कौन? तू जो देखत रहा। नीन, नीन, चड्ढी गंजी पहरी तो, तू देख। हाँ, वो लड़का गंदा है का तै? तै के ना देखे लाए हो। चल दे, छोड़। आवा, आवा, तू आवा त, आवा। आराम से बैठा रहा। जा तब धरवाई का आवा। चल, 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 आज तो ठंडवाई कहाँ है ना, नहीं। हम तोहरा प्रीतिया में वाह, क्या सीन है। दिल के दुनिया लुटा वाह, क्या सीन है। तेरी बहन, बियाह करबा का? चला खा, सोधे चले चाहे ना, का लखन लागा खड़ा हो। लखई का, ई का पकड़ ले, नहीं तो वहीं गिर के जान तू ही। हाँ, तू खड़े रहो तो हम गिरे ना होई। हला, अच्छा, अपन बकरी पकड़ा। नहीं, ले चला, ले चला, ले चला, ले चला। ए, नहीं का, आज ठंडवा ले चल के मड़ई में। आवा, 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 आवा। हट, हट। आवा। हट। 1 मिनट, एके बहका के जंगल ओरी ले चली, कहीं जाने हमारा काम बा। का बात है? ये का थे ना, हम सरो भुला गए। खसिवा यही ना, हवा, हवा बांधे एक जंगलवा में, वही चरा था, वही चला, चला। तो वही चला, चाहे ना, हाँ, हाँ, अरे सरवा हम भुला गए। ना भूलना चाहते हैं आप। आवा, आवा, आवा। अब एक काम करी, यही पेड़े में बोकड़ी बांध दे और इनसे लिया चली। एक काम करी, रुक जा। कैसे नहीं है बांध से? ये बांध दे ना, खसिवा हवाई नीचे वहाँ बड़ा मरकहा है सरवा। ओके पकड़ के लेके आवे खोए है ना। ठीक है, जाता ले जाओ, ले जाओ। आवा। कहाँ हम जाता, हम अपन बकरी देखे ना, तू जा लेके आओ खसी। अरे नाही, बहुत मरकही हो गई, हाथ के लेके अइबू तबई ना। आवा। मरकही इतना हाथ भर हमें मार पीट दे, तो ऐसा तो नहीं, हम पगहावा पकड़े रहब ना, तू चलू खाली हाँ, मतलब हाँ का दू डंडा लेके ना। आवा, आवा तनके। अरे रे, काम बन। चला। आवा, आवा। आवा। चलो। चलो, अंदर क्या है? अब बर्दाश्त ना हो तो जा। देखा, देखा महाराज जिन जानू, हमें चुम्मा एक दे दे खाली बस। मोबाइल में देख के हमार मिजाज गरम हो गया है जानू। तू यहाँ का कर बिताया खसिया ने ना? तो है। चुम्मा ले बेटा, चुम्मा ले बेटा, चुम्मा ले बा, और ले चुम्मा, और ले चुम्मा, हाँ, और ले बा। देखा ये के, अरे हमार खसिया ही बांधे रहे। खसिया ना आया? हाँ, झूठ बोल लिया का है ना? नहीं, नहीं, लागत है पेड़वा में बांधे रहे, छोड़ा ले जाना। पेड़वा, पेड़वा में ना, हम मोबाइल में देखे ना, तो वही जाने तू कितना बड़ा संस्कारी और शरीफ है। मोबाइल में देखा तब, चला, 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 हाँ? साथ ही चला। ई कहा था ना, तनका छोड़ा, तनका छोड़ा, तनी के छोड़ी, के छोड़ी, छोड़ी? बतावत है। 1 मिनट, आओ देखा, एरिया देखा, यही कहा। जा, चल तो है, रहा लेके, पीछे जाओ, बोलो ना तो, चले पहले बकरी लेके चली घरे। भौजी, बकरिया फली? फली कहाँ से बकरिया? कहाँ से फले बकरिया? वो तो हम तो जानते हैं बानी। तो बुढ़वा संगे, ऊ का करे, नहर उठ गई तो जंगले में। बकरी पहुँच के घरे हम पान क्या होता है? हमें पता बा सब। तू का जो पता? करे गए जंगलवा में। का करे गए? बुढ़वा कहाँ के बुढ़वा? बुढ़वा ओहरे, ओहरे भाग गा। हाँ, तो कलाकांडी कुल होई, होई तो। अबे साले। कलाकांडी नाई, कलाकांडी नाई होई। बुढ़वा पहिले कहे से चला घरे खसी बा, फिर उहाँ से कहे चला जंगले में खसी बा। बकरी लिया के बांधे से पेड़े में, ओकर बाद हमें लिया के जंगले में, हाथ से पकड़े ला, चुम्मा मांगे ला। तब तक ले चालू कर दिया, ओकर बाद भाग गया। हाँ, मारे तो ये आवत रहे, हम ही धरवा के लेके जात रहे। हाँ? बाकी ते ये बुढ़वा लगे। कुछ ना भौजी, हुआ कहा बुढ़वा कितना मार, इतना मारे भाग गओ रहे। हाँ। अई बतावा, हमेशा तू आवत रहा, तो बुढ़वा तोहके ना धनवावत रहा। नहीं, हमें ना धनवावत रहा। उ बकरी धनवावत कवन भरोसा, झूठो बोल सकत होबा तू। मजा आ जात रहा बाकी सरा का। का मजा आ जात रहा? तोहरे नाते खाली आज ना बुढ़वा एक चुम्मो लेके भाग गा, समझा? खाली तोहरे नाते। बुढ़वा चुम्मा तू दे दू? जो ना देखे, हाँ। भाग गा। बुढ़वा भाग चुम्मा लेके? हाँ। कहाँ ले भौजी? गलवा में ले आओ कहानी। तो हम गलवा में दे दूँगा। तब चला। तू चला घरे। आई है। खाली तू जात रहा, पैसा खा जात रहे, पकड़े के हो धरवा। तै कहाँ जाते रे? होय तब ना। का होई, का काम? अरे हम समझ में आवे ता, तम होई दे ना। कौन काम बतेबे तै? अरे टमाटर इतना तूतिया दिन बनावे। भौजी हेलिया हो। बली खुद थवे एकदम हाथ लगा तो खूब मजा आई ना। अरे कहना क्या चाहते हो? मजा आई है और जंगलों में मजा लेके आए और देख के आए। तो मजा लेबा का? तू चाहे बतावा। ते यही थे मन कहा थे दे तू ने। भौजी, भीतरा ले जाती, लमका तो एनहु देती तो मजा आते भाई ने। हमरे पास है लमका। नहीं तो गोलका ले लेना तू। हाँ, दोलका दे दे, दोलका। वही भीतरा ले जाए, गोलका दे दे। हाँ। हाँ। चला, हाँ? चला भीतर चला। भीतर चला। हाँ, चला। हाँ। अबे साले। नहीं, चला, चला। ऐसन पकड़त, पकड़त के साथ, पकड़त। अरे, पकड़त, हाँ, हाँ। हरदम। ए, चला, बोल। ए, दे था। बोल, बोल, बोल। ताला तांदी तई आवत है अपने भौजी के हाथे, भौजी गलत सोचता। ताला तांदी के क्या आवत है, हाँ? कलाकांड के जैसे तू अपन भौजी संग रोज पकड़ा था, वैसे तो सोचत है। छेना सारे नहीं तो। अब भाई तू ही कहा था कि दे और लई तो दोनों आवत है। हाँ, तो बुढ़ऊ गए रहे ना भाई ना, बकरी धनवावे गए रहे, बकरी गरम रहा। और बुढ़ऊ गन जंगले में ना लेके चुम्मा ले लागे, हाथ पकड़े लागे। और उनके जवान जवान हाथ और डंडा दे ना, उन्हों समझ में भागन जैसे, जैसे कटाहवा कुकुर भागे, वैसे भागे। और दई से ना गाँव पूर में लड़कियाँ आते हैं, और सही से रहा और कर। सोच समझ के रहा कर, सोच समझ के बोला कर। नहीं तो ना, हे मुँह ऐसे पकड़ा और हे ऐसे, ऐसे ओन्हाई, ओन्हाई मारा। समझे रहा। चाहे चली जंगलों में कि मड़ई में चली? भेज देई। हाँ? भेज देई। भेज देई, थला, दादा दिन बोला थला। समझे? भेज देई। का दादा? आय, तू राहु नहीं ते। हमें लागत है कौनो कुकुर, बिलार आ मुर्गी, छेड़ पकड़ कुल मुँह अपने मुती है। हाँ, एहल तू ना, हाँ। तोहार है देवाला बहुत अच्छा ना है। बोतलिया ले जात हन, दे दे ना, दे दे अपने धनवा में। समझो? अच्छा, बताओ, हम गलत सोचे के बाद वो हमार रोज के पड़ा हुए। बकरी मतलब धनवा तो अरे भाई, वो बुढ़वा, अच्छा, एहल तू ना, दे दे तू भेजा तू, दे दे ये धनवा ते लेते आवा तो पैसा ना, ले जाए खलता कर। पहले बात के सुन भैया ना। कुछ ना सुनो, कुछ ना सुनो। बस भैया। और तू ना इनके संगे रह के तू पैसो आधे आधे तू ही खाए होबा। नहीं। सार के। आधे आधे। नहीं, ये खाए रहा, समझे? तू नहीं खात रहा, तू कहाँ से खात रहा? आय? ए, देखा, दबेली आई ते दात रहे ना, तबई तहत रहे हम्मई। तितल तहूँ ते देबे 50 रुपया, देल था, अपना लेत रहन, 50 ते हम्मई देत रहन, समझू? अब जय दाई देहे है, तय दाई 50-50 रुपया जोड़ तू दिहा कुल। अब हाँ, उल्टा सीधा बताए जब कुल जौन गलत कांड करत है ना, ताऊ दलत तली था, दलत तू तलत था, हम ताऊ दलत तली था, हाँ? बताई दे? हाँ, बताओ, ताऊ तली था? बताई दे? हाँ, बताओ। भौजी पकड़ी वहाँ सुनत रहली। तोहार बोतली? हाँ। सुंघत रहे? हाँ, सुंघत रहा पकड़ी पीछे से। खर्ची ओसी रहा का, पकड़ी सुंघत रहा। खर्ची ओसी भरा, हाँ? वह देखा, हम ना बताओ, जाते हुए बतवा होत हुए। खसी सुंघत रहे पकड़ी। सब खसी सुंघत रहे। जब चढ़े के रहा तब खसी कहा सुंघत रहे। 10 रुपये तो हम दे, हम कुल काम कर देंगे। 10 रुपया पे? 10 रुपये कुल काम करता ना हमारे। एक काम करे, चला हम 10 रुपये देते तोको, 20 रुपये, चला। तू थुआ कह दे, हमार बकरी धनवा दे, चला। जा। चला। जा। अब हम बुलवा की हम है ना, दाब ना, तू थब आए है ना। किया ना है हमरे घर में। भौजी पकड़िए लाल हाथ घुटो जाए, देखिए तोहले, बुलवा का। जा देखा। तोहले धलवाई जब खसी है, तू ही धनवाई दे ना। हमरे घरे खसी ना हो, हम बकरिया अपन लेके आए अपने घर में। हाँ। तू चला, बकरी हमार धनवाए दे, चल। चला। मतलब हम? हाँ, चला। हम ता चलाई जाई, हम पागल ओदल है ता? तू पगला है, पगला से बढ़ के पागल है यार, चला, चला। आवा, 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 अब तो हम बतावत है, अब इनहु मिल जाए तो तब बताइबे नहीं कि अब। ए टमाटर, ए टमाटर, ए टमाटर, ए टमाटर। एक्शन। आय? एक्शन। आय? एक्शन। का बने? ये कैमरे में देखत रहा। एक्शन। बैगन। बैगन। एक्शन। एक्शन। हरामखोर नहीं की। अच्छा, ई बतावा, तोहरे बाबू के बैगनवा कितना बड़ा बड़ा हौ? बाबू बैगनवा हमरे एक इतना बड़ा हौ, एक इतना बड़ा हौ, एक इतना बड़ा हौ। किसन तीन तीन बैगन हौ उनके? अरे यार, तीन किस्म लगाए हन ना। और भौजी, हमरा बैगन देखबू? छिनराईपन वाला बात जिन करा करा हमसे, बता देत हई। कैसे तोहरा बैगन देखब? अरे, हमरा इतना बड़ा बड़ा पिछवा में पेड़वा लगाए है। तू पेड़े के बात करत है? और का हो? तू गलत सोचत हो तू। और गोलका वाला कितना बड़ा हो तोर बाबू के? ऐसे इतना बड़ा हो। और तू कैसे देखे रहा? अरे जहाँ लगा वो देखब ना हम का। हमें लागत तोहर बाबू ज्यादा यूज करत रहन ना। तू